होई जो पैसा तो। हाँ, ई दतुला बहिनी का रपटा लावत ही। का हो दतुला बहिनी, अरे देखो गिरा ना पड़े दादा, आओ, आओ। का हो भौजी, जस जस बुढ़ात हिउ, वस वस गोड़ा काढ़त हिउ, बहुत हंसात हिउ भैया क। अरे तो कौनो अभी बुढ़ाए गा है, मोट मनई कैसे सब बूढ़ जाना लागत है। तोके दुबरहियन का तो उमिर पता नाहीं चलत, मोटकिन बेचारिन का जग जाहिर होइ जात है। भौजइये बिना करारा जवाब दिए नंदिन का मनती नाहीं। गनौ वनौ मा नंदी लोग पाई निकारे लागइनी। जाइत है जान बूझ के, गाय के एक टोक और चिटकाई बना। हे भौजी, का उनके लोग से कहत रही हो? कुछु तो नाहीं, काव कहे खाए, अँखिया से देखत नाहीं है सब जने। जनती जे टिकुली पे सैया जी लुभइहैं हो, रकम रकम के हम लगौती, हे दतुला ननदी, रकम रकम के हम लगौती। देख लियो, कितनी खतरनाक भौजाई लोग ही हमार। हम्मे ई जान बूझ के चिटकावत ही। घबराए ना बा, हमहू चिटकाइत है। कौनो हमरे नाई मरद हैं का? इनसे कम नाई मुहात है। जितना इनके तो लड़बो करला, हमार तो कबो लड़बो नाई करता। का कहत रही सब जनस? कुछ तो नाई। काहे बताई इन्हें का कहत रहन? तभी ना हमहू कहे ना का कहत रहू, तो कहती जानत है सब जने देखा ना बेडौआ। या दादा, वो कौन कंट पीसन दोनों जनी मा होत है ददई? लाओ सुनी तनिक ठाड़े ठाड़े। हे मारे पेट में हो रही गुड़गुड़े, मैंने पिया जी को बुलायन। हे मारो बलमा बड़ौ सयाना, यक्के फोन पे दौड़ल आवे। अच्छा, तो तू हम्मे सुनावत ही कहो नंदियो, तुहें खूब पता है कि झिनकू के बप्पा जो कहूँ चौराहा सौराहा टंकी संकी पे चला जात है, तो हम फोने फोन कइके बोलावा करित है। अवे हम्मे डांट बोल के गरियाई के धइ देत है फोनवा, धर मोटकी काव कचुआए है, तब यही नाते तू सुनावत हूँ ना। अब जौने जानो। बड़ा बढ़िया बना गान, मरचा लाग गा सुनते। हे दतुला बहिनी हे। का दादा, का? अभी एक जनी पकावत रही, तू आइ गो पकावे? जाओ, तैयार हुआ, पहुना आवत है, फोन किहिन है आने। ओ कौन पहुना दादा, तू तो गजब खबर सुनायु है। ऐसन खबर सुना के जान निकाल लिहू। अरे कवन पहुना नंदोई? अहिरिया, नहीं बावत हम। जा हो दतुला बहिनी, आवत है, नंदोई तुहैं आना है। देख लो कैसे निहाल होइ गई इनके लोग। कैसे जाने दखिनहा भौजी आने आवत हैं? कौनो गरुहरे बात होई करे दखिनहा, तब्बे आने आवत है, नहीं कहाँ आने वाला हुए हैं। है बड़की भौजी, सम्हार के बोलो, कौनो बहावल नाई है जानी। फोने फोन कइ के ससुर हमार, दुल्हा हमार, सबे बोलावा करत है, जाति के हमार नंदी। हरदम सोरस भिड़ावेली कि भौजी जाओ, भैया लगे, बुढ़ऊ लगे, सबके लगे। उनके पूछत ना तो और तू ताना मारती, तो कहो सबे पूछत हाँ। अरे अच्छा जान सुन लिया दियो, जानी था सब पूछा था, कहाँ कही था ना के पूछा था। अरे जीजी बूढ़ा लगा फोनवा लगाए नंदोई, तब बूढ़ा बटनिया ना दबाए पावा, काट काट दिया, तब कई दाई पुरुर पुरुर बाजत रहा, उहे मेर म्यूजिकिया लगाए नाही, जैसे फोनवा आवे लागत है केहू का तो पुरुर पुरुर करत है। तो एक दिन हंसा जात रहा कि जैसे दतुला बहिनी अपना ही, वैसे अपने फोन में टोनवो लगाए ही। तो उहे टोनवा पुर्र पुर्र बाजत रहा, तो जीजी बूढ़ा से हम छुआ लिहन। हम कहल, "लाओ, अम्मा तो उठावे के बदले काटा करत हो।" अरे हाँ, तब दही जीजी, तो जैसे कनवा लगाए नी, तैसे तो पहले नंदोइया नहीं जाने, दतुला बहिनी जाने, तो जान के हमसे कहा था, "और हमारा जाने, हमारा जाने जिगर, मुझे कहो है तेरी कसम, तू जाओ मुझे ना मिली, मर जाऊंगा मैं सनम।" बस जीजी, घटक सुन्न भवी दादा, सुनत रहन कुल। अब कहन दादा, ऐसे आगे और ना कुछ बोले कि धंसी जाई हम। इतने पर हम बोल देन, "या नंदोई, हम उनका भौजी बोली था।" जा दादा, मन पाक तो इतने दिन बाद वो इतना रोमांटिक बात करी ना, कबो खाली वैसे खाली हाल चाल लेके धई दिया ना, जो मूड मा रहे तो तू उठायू। अरे तो का करे दखिनहिया, ना उठावे तब के उठावे? जब बूढ़ा उठावे बजले काट काट देत रही हरदम। तब रे दखिनहिया, तब का कहिन? अरे जीजी, तब यही पहिया कहिन, "अरे भौजी, हम तो जानत रहन हमरे हुआँ अच्छा सुआरी, हम कहन भैया सुआरी।" तोहरे घर तो नाई कहे वही सुआरी, वो सुआरी कहाला। अब बहिनी जैसन हम कह पाए थे तैसन बताए थे दादा, हम पढ़े लिखे ना है तोहरे घर दुई तकुल, अपना दुई तकुल पढ़े ही तो हर घड़ी झारे रहत हो भौजाइन का तू। तब और का, अगर एमए बीए करे पाइत ना, तो तोहरे लोग का और ना जोड़ित। हाँ, अबहीं दुइये तकुल पढ़ के इतना झारत हियो, इ तो कहो पढ़े ना हो ढेर। तब रे दखिनहिया, अब का जीजी सुआरी उआरी बोल के कहीं ना आने आई था, कह दियो तैयार रहा। अरे दादा, आ जाए तुरंत आए, ऐसन कवन काम लाग गए फाटी परत हाँ। अरे इतना कह देता तो ठीक है कि बिहान आने आई था, कह दियो तैयार रहा, अब चली तैयार होई मरी। अरे तो वही कोनो काम आने आवत हाँ, तो जाबू नहीं का? अब का मरी? अब हम मरे वाले का कहे लाग्यो? जाओ पहिनो ओढ़ो। बतिया तो बतैले होई अरे कि का करे आने आवत हाँ। करे दखिनहिया? क्या हमसे ढेर अपना परेशानी सोचत ही कि डोला घर खाली हुआ है। चली जाब तो हाली अइबन करब, जाओ, हाँ। अजी जी कानी कहाँ बोले, इनका बगिया सगिया है, वह बगिया बांट जात है, दो दो चार चार पेड़ कहत रहे सबके हिस्सा में आई, तो चली अउती। तो का पेड़ वेड़ बटत है तो हम्मा बोलावत है? आखिर हम जाब ससुरे मा, घर ही मा रहब कोने, कहूँ लुकानी हो, मने हम्मा जाके बगिया में बटावे का हुए? और एक एक बहाना हेरा, बहाना हेरत है, बहाना हेर के आने आवत है। देखत हू बड़की भौजी, अब पेड़ बटत है तो का करे हम्मा आने आवत है? अरे तो सोचत होइहैं हिस्सा हैसियत का बांट बंटवारा होत है तो हमरो मेहरारू हमरे लगे रहे, जैसे सबका मेहरारू हई वहाँ, तोहरे मने जेठानी लोग, देवरानी लोग सब हई नाई वहीं। का करें, उनके लोग कहाँ जाबे करिहैं जब नैहरवे नाई है। हाँ, तोहरे है तो तू डिवहार भई हो। काहे ना भई रही, तुहूँ जाओ, के रोकत है? देखे दखिनहिया, तुरंत यह ताना मार देली, तुहूँ जाओ, के रोके है। अब इनके नैहरों में जितना अरमान ना है, उतना हमन का ना है जीजी, तो हमरे लोग ना जावा जाता है। तो अब चाहे जौन ताना मारे सुन लियो, वो है तौरिया। हमार तो जू धकुर पकुर होत है। तब की गए रहन भौजी अपने ससुरे ही, तो वहाँ हमार देवरनिया जेठनिया कुल बड़ी बजाती नहीं, हरदम लड़ाई नहीं। हमरे तो ये डरा लागत है जैसे जाब तैसे फिन शुरू। और यहाँ आराम है। अरे तो लड़ाई वड़ाई के नाते अपन हिस्सा हैसियत छोड़ देबू? बौराओ ना, आवत है नंदोई, जा झट से पहिन के तैयार हो जा, ना रिसियइहैं बौन हो तोहरे ऊपर। तब और का, सोचत है बांट बखरा होत है, हमरो मेहरारू हमरे लगे रहा है। अरे भौजी ना जानतू, तब की खेतवा बटत रहा, वैसे बहाना से आए रहे आने हो गए ना, तो मैं पटकौवल हो गया हमरे देवरनिया से हमार। खाना खात रहन तो आ कहत ही कि हैं, 16 दाई खात ही, 20 दाई खात ही, बस बाज गए हमार उनके, बस थरिया फेंके ना, उठा के पटके ना, हमन ना, हम गठिया उठिया हमार कुल छिल छाल गया रहा। अरे तो जाओ, अब क्यों पटकौवल कैली हो ना, अब क्यों कैली हो? क्या जान जान बेइज्जती भौजाई। अगर हमें नीक ससुरार मिला हुआ तो हम अपने ससुरे परी रहित। वैसे कुल नंदी और देवरान कुल बजाती नहीं, कसर ना डरिया जा तो हमार तो हम वहीं परी रहित। हमें डोलावा चाहत ही। कइ लियो जितना बुराई कइ पाओ, कइ लियो। भौजी, हम बुराई उराई नाहीं करी त कान का हम अपने ससुरे चली जाइत ही, तो जैसे संझक पहुँचब, न घरा नीक लागे वहाँ का, न दुअरवा, न वहाँ का मनइये, केहू ना आके लगता। हमरे दिलक बतिया बूझो ही। चाहे जौन हो भौजी, हम बाऊ आज जो चली जाब तो बिहान चली आइब, हाँ। आ दादा, गजब तू नंदोई तरसावत हियो। वो तरसत ना है, बरसत है। नौठौरा पैदा केन तरसत हवे। तो तोहरे लोग चाहत हो कि जाई बस फिर नंबर लाग जाए। अबहीं नौ ठो खिलावत हो तब 10 ठो खिलाइबू। और एक बात और जान लो सब जनी, हम लड़का वड़का लेके ना जाबे, हम नौ ठो का ही छोड़ के जाब आपन। बोल लियो। हो देखो भैया लोग, बहनी लोग, नौ लड़कवन हमरे लोग के बल पर छोड़ के आपन जइहैं। हाँ, नाहीं कहूँ, 10वाँ आवे के बेमत बनावत तो हियो, तो अपन तोहरे लोग जानो, हाँ, हम नौ छोड़ के जाब, लेके ना जाब, चाहे जौन हुआ। हम अकेले मौत से उनके साथे बैठ के जाब और आइब। तब का करे नौठौरा पैदा कैले रहू, जब तोहार मन कहा था भतार के साथे अकेला घूमो। हाँ दादा, यक्का रखतिउ, मौज करतिउ। देख लियो, सबका भौजाई मती नंदी कोर से लागत ही, इनके लोग सोचत ही डोलाई कैसो। का हो दखिनहा भौजी, मने आज आने आवत हैं? हाँ दादा, कह दाई तिखड़बू, कहीं ना कह दो, हम जब आई तो तैयार मिला। जाओ, जाओ, हालिस पहिन ओढ़ लियो, आवत होइहैं राही। हे भौजी, हमरे ललके सड़िया में चलो फलवा लगा दो, पहिन के चली जाई। अरे हाँ, जाए के परबे करी, जब बाँट बखरा हुआ था तब तो अब हमार कौनो बहाना नाहीं चली, जाए के परी हम्मा। लेकिन भौजी कान काहे जो चली जाई थी, अब यहाँ देखो तोरे लोग बनावत ही, बना बनावा पाई था, खाई ली था। अब वहाँ जब देवरनिये उरनिये बनावत ही, कनवा जेठनिये उठनिये मिलके, तो अगवा थरियवा आवत है तो कौरवा नाहीं धसत। तो कई के खाओ, तुहू हिम लपटिया जाल करो जब सभे बनावे। जानत ही भौजी लोग, उनके लोग के मजबूरी है, नैहर वैहर उनके लोग के नाहीं है। समझ जाना उनके लोग बिना नैहरे खी, हमार देखो नैहरे दबदबा है, आवा जावा करी था। तो उनके लोग का करेनी ना, खाना पानी सबे मिलके पाँचो छो जनी बनावेली, हम्मा नाहीं को जनी कहती हती कि आओ तुहू लपटिया, डेराए नी। हे, तब बहिनी लागत है डेरवाए हो तू अपने ससुरे के मनइन का। जा भौजी, डरवार नाहीं है, जानी हूँ, उनके लोग जानत ही कि उनके लोग के नैहर है, ये ना हमार नैहर है, हम नैहरे 6-6 महीना, 7 महीना ही रही तब भौजाइन के साथे, तो उनके लोग ई डरान रहती कि दादा, एनता नैहरवा अपने जात ही तो 6-6 महीना रहत ही। यही मारा हमारे डर के ना हम अढ़वा सकती। पाई गए हो मरद सुअज। हाँ, सही कहे दखिनहिया। का भौजी, मने मनावत बनावत हूँ का, ना सोझ मिलावत ना? नाहीं बहिनी, काहे मनाइब दनाइब दादा। लो तू पहिनो ओढ़ाओ, नाहीं तो अब है दखिनहिये चार बात पाई। अब बूढ़ो एक बोली हैं, कहिए कि मने बताओ दमाद आराम हमार फोन किए और तू जाए के बताओ नाहीं बिटिया से कि जल्दी से तैयार रहे। अब बेचारू बाँट बखरा ठना है तोहरे, वैसा लड़ाई झगड़ा घर में होत होई। अब यहाँ कुल्ला पनियो पी के सुतारे बैठे नाहीं पइहें कि भगिहें। देख ले कस सुनाई दी, सोचत ही कि जैसे आवत तैसे भाग जा, रात ना रुका। हे भौजी, काहे रात ना रुकबू? वो देखो तू बौरानी हो, मने दादा तोहरे बाँट बखरा ठना है, वही में हम कह दे भैया रात रुको। मने हाँ, हमसे फोन में सीधे कही ना तैयार रहे, कह दे जुरते आए, जुरते लेके चला जाब। सोचत होइहैं नंदोइयो कि आज चली अइहैं तो बिहान बाँट बखरा में लपटियाए जाब। चलो दादा, अब की तो जाई एक बारी। अरे दादा, दखिनहिया, काँखी काँखी मारत ही तो तुला बहिनी रे। अरे जब नैहरे मा नाई एक्को मनान करे रही, तो ससुरे मा भारी नाई परी। का भो दतुला बहिनी, अभी तक तो खूब गावत रहियो, "मोर बलमा बड़ो सयानो, यक्का फोन पे दौड़ल आवई रे।" तब दी बिना फोनवे करे दौड़ल आवत हाँ। काहे? हम अब एक टोक कह दी कि आज चलाओ तो चलावना जरूरत जानियो। तब जब चलावना तो कहेन, हमें का मालूम कि हमें हर गाय थवार वह आवत हाँ। अब चलो तोरे लोग, हम वैसे टेंशन आई जाई, तोरे लोग और ही मस्ती मारत हियो। चल के ललकी सड़िया में फलवा लगाओ, लाल लाल पहिन के पूरा सटा जाओ सुन्नरी का बनी के। एक बार मन का लड्डुओ काटत ही कि आवा ननंदोई जाई। भौजी मजाक ना करो, लेकिन मान जाओ, लड़कन कहीं रह दो ना, कहीं लड़कन लेके जाओ तो दिन भर लड़कन रखा हुआ। तमाम जनी है, वो अपन देखा करबू, तोरे लोग जितना बढ़िया संभाल लेबू ना, उतना हमार नंदी अंदी नाई। अच्छा दादा, छोड़ी जाओ, भैने हुआ, भैने से ना हमार कौनो दुश्मनी है। हाँ दादा, भैने कुछ कह के दुख पाप ना लेब हमरे लोग, तू जा बहिनी निश्चिंत होइके संभाल लेब तहार लड़कन हमरे लोग। यही नाते हम नैहरे परी रही था, ऐसा भौजाई सबका मिला। या जीजी। हाँ, कहो। हम तो कही था ना, फादिल दर्जी के यहाँ दौड़ के सड़िया दई आओ, अब तनी घर में खुरखुराक दे दिहा। अरे तोरे कहस पहले हम सोच लिहन दखिनहिया, अब लगाई भी तो 1 घंटा तक कुल लाग जाए खाली फाल लगावत। और तय जानता है सुतारे हमरे लगा हुक ढंग ना है, बड़ा बड़ा डोह डोह दिया करी था, वहीं दई नाई 10 मिनट में लगाई दिहा। अरे हमार भौजी लोग के समय भेजे कती तोरे लोग, नहीं तो बउआ सौती सुबह अगर कही तो कि भौजी साड़ी में फाल लगाई दे तो बस सब जनी बहाना कर से मरती हूँ। लेकिन जानत ही ना कि आने आवत है बाला हटाए। तब का कह दी कि ना ले जा भैया, अब बात ना बढ़ाओ, चल के तैयार हो। चलो दादा, नरक तो कुछ ना कह पाई तो काव कही काव ना कही। चलो अच्छा। हाँ दादा, कैसे डोला करे दखिनहिया। जात तो ही भाग के फिर यहाँ देखा करे ना ते लड़कन छोड़ जाती। अरे चल चल देखा जाए, हम तो नंदोई के सिखाए देब कि अभी भैया राखे रहो ठान के लायो ना। और का कहा जाए, जरूर चाहे जौन होए। कान का मरत ही बरबरा गई। साजन तुमसे प्यार की लड़ाई में टूट जाई चूड़ी कुल कलाई के, कलाई के, टूट जाई चूड़ी कुल कलाई के, हो। साजन से नाई लड़ाई झगड़ा हुआ तो वही देवरानियन जेठनियन से हुई। नरक है। चलो अच्छा, जौन मुड़े परी देखा जाई, आखिर कै दिन बचब, ससुरे तो जाई एक रात जब बियाह गौन हो जात है। जाई तो भौजी लोग लड़कन पड़कन चेते हमारा। ए दतुला ननदियो, हम तो बहुत जिम्मेदारी ना लेत है, वैसे हमार बेटिया ठुक्को आरामा पावा का देखब कि तहार संभारब। और हमहू नहीं संभारी पाइब दतुला ननदियो, जौन कहे बहुत साफ कहित है। हमरे नैहरे का महतारी फोन करे नहीं कि बहिनी आओ टहर जाओ, कौन पता हम कब चली जाई टहरे घूमे। देखत ही हो, ए बड़की भौजी, देख लियो, बहाना मारत ही सब जनिया कुंवर से। अब हम उतर जाब, जाब अब नहीं, हाँ। ए, या पछुआ, ओहे देख नहीं जेठनिया, बौराओ ना तारे लोग, कैसो कैसो तो सुरस लगा के सोची तो कैसो लाई जाए। आज तो ऐसा कान कहाँ से सूरज उगी गए कि कम से कम नंदोई बन्हाए आने आए। हाँ दादा, बना काम ना बिगाड़ो, कैसो लाई जाए दियो, कह दो देख लेबा हमरे लोग लड़कन बच्चन। बौरानी हो तारे लोग, जाती तो जाए दियो, का करे कुल कहा तू लड़कन बच्चन नहीं देखब। देखा लू कि जब नैहरे रहती तो इन्हीं चलती हरदम घर में झगड़ा होता है। दौरी दौरी भाई चुंगली बतवइया हमरे लोग का, मर्दनों साग लगावत ही। अच्छा दादा, पहले तो बताए नहीं रहे को जनी, अब हमरे मुँह से निकल गए। यहाँ पछुआहा कहीं तो हमहू कह दिहन, पछुआहा देखी देखा कि हमहू बाऊ नहीं तहार लड़कन संभार पाइब, हम का जानी मढ़िया टाए जात ही वह। काहे तो तू नहीं जानथू नंदियो खाल, फोन लगा तोहरे भतारे से ती हुआ बम्बई में दाग दिही कि भौजी भैया हम ई कहानी वो कहानी, हम नैहरे रही थे देख का जानी मराइली, भुलाए गए अपन दिना। हाँ हो दखिनहा सही कहत हो, डोलियाँ तब्बे नीक है, जाए ससुरे माँ घाय, दुई चार रोज माँ सैंत के बनैया खवैया, सबका औकात मालूम हो जाई। तनी कह नाई जाने ना हमहू नाई कुल कहित होई, देख लिया जाई लड़कन, एक दाई दे दो खाना पानी खाए लेता कुल मिला, ओकरे बाद गाँव भर में घूमत था। तब वह तो कही था, अरे दतुला बहिनी के लड़कन का राखा बड़ा आसान है, एक एक कर खाए के कुल मिला गाँव भर में घूमत था, ना पढ़े जाए खाना लिखे। जिज्जी, कह दो हमरे जेठान से पछुआहा से, कह दे हाँ हाँ लड़कन देख लिया, ना अब्बा हुआ उतर पर जानते हो कितनी जिद्दी नंदी ही। हे पछुआइया, हे देख नहीं जेठनिया, दोनों मिली कह दो रे कि अच्छा देख लिया भाई नहीं हुआ बाभन हुआ। ठीक है हमारे जिज्जी, हर मुहा करो, हम ही पहले कह रहे हैं तो हम ही कह दी। हाँ कहो झट से दादा जान वाला है। का बा भौजी, इतने देर तक तोरे लोग सलाह करत रहे, हमरे कुछ चुंगली बतवात रहे लागत है। देखत हो नंदोई, मने बताओ अगर चुंगली बुराई बतवाई तो अपने दतुला ननदियो का, तो इतने इतने दिन तक हमरे लोग राख पाई दादा अन है? उनसे ना हुकारी भरवा भौजी। काहे ना भरवाई? मने दादा इतना सुंदर समारठ हमरे नंदोई, नजर ना लागे हो नंदोई, दिन ब दिन जवान होत जात हो। नाइस जोड़ी है। अरे भौजी, तोहरो लोग तो नाई बुढ़ात हिउ। दादा, गजब करारा जवाब दीन। अकर बात नाई है नंदोई, अरे बुढ़ाब काहे नाई? अब यह दतुला ननदियो देखो हमरे लोग के ऊपर बिगड़ परत ही जो कुछ कही दियो। या बहिनी, छोड़ जा देखा करब हो। तोहरे मना मनो भियो होइगा कि भौजइया ना देखी हैं। हाँ, अब मने इतना सोझ नंदोई बेचारू आने आ है। अब तू उतरी परो जाबे ना करो, छुच्छे मन मारे वह जाए। तो तोरे लोग तो अपने बतिया से मुकर गए हुए, कहन देखा करो लड़कवन का, हम चली जाई। अब अठन नाना लड़कन वहाँ समारब कि जानत ही भौजी लोग कि ससुरे जाई था वहाँ काम धाम करे के परी। अब तोरे लोग के लगे नैहरे रह के जितना मौज किया उतना तोरो ना रही। हाँ, यही मारा कहना, नहीं तो कोनो नहीं रहा, लिए जाई तो अपन लड़के में कोनो के दूसरे के नहीं। अरे तो बहिनी जाओ तू दादा भयने हुआ, भयनन का अगर कुछ कहब तो अपने अघाब ही मारा सोचित है कि बाभन हुआ भयने हुआ, चलो रह जाइए, कोनो बात ना है, कोनो हिसाबन देखा सुना करब हमरे लोग और का। वह तो कही थे भौजी लोग, एक बटुला भात रीन्हि के धई दिहो, और का बोले, आलू टमाटर का रसहा तरकारी जुसहवा। वह कुल ननदिन दिना भर खा खुश रहिहैं, और जइहैं गाँव भर में घूमिहैं, कौनो ज्यादा जिम्मेदारी तोरे लोग के ऊपर नाहीं है कि रकमा रकमा का नाश्ता मांगे। दुइ दाईं चार दाईं खाना खइहैं बेचारे, और कुछ नाहीं। अरे तो का भा बहिनी, लड़के बाले हुआ दादा, जौन कहिहैं तौन हमरे लोग बना के खवाई। तब और का दादा, भइने तौ भइने। नंदुई, अरे बड़ा चटक तहार मुँह देखात है। बड़की भौजी, मजाक बहुत अच्छा कइ लेथिउ। अब मुँहा चटक काहे ना देखाए? आप तो बड़े अच्छा से समझथिउ, काहे चटक देखात है। हाँ, जा फिर नंबर लगावा। अब आप लोग हमरे मेहरारू भौजाई मिली ही तो अब एसमन जानो कि अब चटक मुँह हमार रहबे करी। अभी नौ ठौरा पैदा कइके छोड़ के जात ही, तब 10 ठौरा छोड़ के जइहैं। ए भौजी लोग, चली थे ना, जियरा वहीं लागत ससुरे मा। कान कहे ना भौजी, सब जनी अगवा खड़ी हुई, तो हमें ऐसा लागत है कि जैसे मने एकदम सुकून है, बस ऐसा रहि रहि अपने ससुरे के परिवारन का होश आ जाए तो जियरा सन्न सन्न सनक जात है। अब जैसे पहुँचब तैसे केउ नाहीं नीक लागी वहाँ। तो का करबू बहिनी, अब जब बियाह गौन होई गए तब ससुरे उसुरे मा अब केतना ससुरे के मनइन से कटी कटी रहबू। वही माई से आदत पराई का सब रहत ही, ऐसा रहे लागत है मनई, और का करा। बहुत बढ़िया समझावेलू भौजी लोगन। इतना बढ़िया आप लोग समझावे वाली मिली हो, तब्बो या नाइटी हिंटती वहाँ। लई जाओ, अब की राखे रहो कुछ दिन तक। अरे हाँ, अभी जवान जवान हो दोनों परानी है, लागत छोट छोट, इतना इतना दिन तक अलगे पुलगे नाहीं रहे चाही। तनी देखी ना भौजी, तू चुप रहो तो। का चुप रहा, कौनो बेजा कहा थी? तनी के नंदुई हमरे सोचो, कहो नंदुई। मने नाते तो जात है, हाँ। जाओ, चली जाना बहिनी टाइम से, फिर आई जाओ, का करे खाए। है पछुआइया, तब बौरान है का? कैसो बला टारा जाता कि अब की नंदोई राखे रहा वहीं, तू ढेर मोहात हो। अब की अइहैं तो तोरे ऊपर बजड़िया, घबराओ ना वै। अभी तक तहार बिटिया लादे रहत ही हरदम, तब हमरे लोग से कहलू कि कामचोर ही, कामचोर ही, काम ना करे पर हमार बिटिया लादे रहत ही। और कैसो जो डोलाए जात ही, डोलत ही वै। जा बहिनी फिर आयो। अब की देखो, अब की तोहरे भतारे से आग लगा के तुम्हें कुछ वही है, घबराओ ना। अनाही जीजी, हम तो दादा मार गारिस बहुत डराई थे, चाहिला कौनो बवाला ना हुआ हमरे मर्दे मेहरारू। हाँ तो वह चाहत हो, जात ही तो जाए दो, जानियो। जहाँ कुछ दिन आघा आयन हो अपने ससुरिया मा, तब तो जनिया कि भौजैया कैसा खटात ही, कैसा समारत ही, कैसा करत ही। अरे तो देखत ना हो पछुआ हवाल मनई मोहात ही खड़ी होई के, फिनु आयो बहिनी। ई तो नाई कि ऐसन ऐसन बात नंदोई के सामने करी कि हाली लइबे ना करे अब की छोड़ावन ना। हे भौजी लोग, मने देख लियो, ई का, कौन सलाह घटाई, ना सोचती कि नंदी जाती बा तला बेचारी करिया मुँह के ताकी वका। बोल लियो, अभी जान परत है कि ताक ताक कम कचान है। चलो दादा वही बर ताक रे, लड़की देख रही है। चलो नहीं निहार कहा थी। ऐसन बात ना है बहिनी, है हरिया मुँह के कहे लागन कि देखो कैसे ललके साड़िया मा पूरा सेट है पहिने ही, लाल लाल जूती, लाल लाल साड़ी, लाल लाल पर्स, लाल लाल चूड़िया, लाल लाल ब्लाउज, लाल लाल बिंदी। इनका फेवरेट कलर हुआ, नाते हम पहन ले रहे हैं ललका, चाहे पूछो। कहा नंदोई, तहार फेवरेट कलर हुआ? हाँ भौजी लोग, रेड कलर हमार फेवरेट कलर है। अब इजाजत दियो, चली जल्दी मन माना मन माना गाड़ी लेके। तनी ढेर होशियार ना बनाओ, हाँ, बहुत ज्यादा ना मन मनायो। देखते भौजी लोग, ये सोचा था कब लेके पहुंच जाई। अरे तो काहे ना सोचा, सभे सोचाला उन्हीं भर। ननदोई, पहुँचते फोन लगाए दियो जैसे पहुँचो। हाँ भैया, पहुँचो तो जुरते बताओ कि मने पहुँच गए बढ़िया से। अरे, जब जब पहुँची था तब तब फोन लगा के बताई थे कि पहुँच गए ना आराम से। मान ले तनिको चूकिन जाए तो अपने हाल चाल ले लियो भौजाई हो कि केहू कामे नाई है कि हाल चाल ना लियो, गुपुट्टी मारे एकदम पुरसुन्न बैठ जाए लियो। जब चली जाए तो अपने ससुरे तो ना फोन ना फान, समनवा रप्त मोहइया। अब्बा जैसे पहुँचब तैसे एक्को फोन कहियो कहियो बाजी नाई कि भौजाई फोन आ जाओ, बाज जा फोन, कि अपने देवरान जेठान के सबका सुना कही कि है हमरे भौजी लोग के फोन आइ गए। इज्जतियो नाई समारे वाली हो क्यों जनी, कम से कम ससुरे मा ननदी लोग रहे हैं और भौजाई लोग फोन फान कइ देती तो वह देवरानी जेठानी मा नंदिन मा भाव बढ़ जात है कि मने देखा इनका भौजाइये पूछत ही ना, और तोरे लोग मारे लिए कुल का ख्याल नाई रखती, इज्जतियो नाई बना सकत हूँ नंदी के, ना इज्जत बनावे लायक हूँ। अरे बहिनी, गलती होइगा बस से दादा, हमरे कुल मिलिन जितना तहार भौजाई ही दादा, सब जनी फोन लगाई तोहरे लगे, घबराओ ना। ए, तोनरो कह दियो रे, तोनरो कह दियो, फोनवा करबो नीक रही, फोन फान के हाल चाल ले लिया करा जाए कि जने आवे ना हाली। हाँ, नाई तो ऐसे जाके बाद नंदोई जी का अटकी हैं कि भौजी ओजी का फोन फान ना आया तो हम जाई था। जाके नहु मुहाए लागल हमरे लोग का बहुत। अब का सही कहत है जीजी, जा कहिए दादा भौजी लोग का मुँह लागत है। और तो के जब फोन फान लगा के बतुआन रहा जाई दिना मा, वो सरी पारी सब है जानी, तो जुरते नंदोई कहिए कि आए तो रहा फोन, बतुआन तो हियो। अच्छा जीजी, तोहर मुँह करो कह दी था। हाँ तो कहो, चूको ना। फोन फान वही तोहरे पाँचों छौ भौजाई जितना घर मा है सब है पूरा परिवार, सबसे कह दिया भाई कि बीचे बीचे में लगावा करिए। हाँ दादा, नंदिन का इज्जत समारे वाली भौजाई होई हमरे लोग, जरूर करब। या बहिनी, जान बूझ के जहाँ नंदिये, देवरनिये, जेठनिये कुल बैठी रही, वहीं फोनवा लेके ठाड़ी रहा करो। बस जैसे हमरे लोग का फोन जाई, तैसे कहो, "याह देखो, आई गए हमरे भौजी लोग का फोन, बहुत मुहाइली।" अरे भौजी, उनके लोग का खूब मालूम है, जब हम 6-6 महीना, 7-7 महीना टिकी रही थे नैहरे, तो उनके लोग खूब जाना थी कि मान जान है तब बैठा। देख देख खाए नहीं देवरनिये, जेठनिये कुल। अब की तो और ही रखी है, नहीं हो, हे, बोलत काहे ना हो भला भाई। अच्छा, तू ही बताओ, अब की हमरे भौजी लोग के बराबर फोन आई, लगातार टर्र टर्र हरदम बाजी फोन दिना भर, तो उनके लोग अब की और नहीं रखी है, बोला ही। इरखइहैं, इरखइहैं, दुगना, तिगुना, चौगुना इरखइहैं अब की। चली थे भौजी, हमार भौजी लोग बहुत मोह लागी। बच्ची, मोहिया तो हमरो लोग के बहुत लागी, रहत रह्यू तो हँसावा करत रह्यू। जौन कहब तौन सही कहब, सच के सिवाय तो झूठ तनिको नाई कहब। अब्बे तुरंतै घरा भंभरटी। असनवा गरहू है ना बहिनी का? हाँ, हमरे तो अब झिनकी दिना भर रोई, बुआ चली गई, बुआ चली गई। हरदम लादे रहत रही ओका टाइम टाइम पर। हाँ, संझा भी नहीं काम जोनी पर। का कहो ललका भौजी, तनी जोरे बोलो। कुछ ना कहना बहिनी, है कही थे कि हाँ, तहार असनवा गरहू तो हइये है दादा, अब घर एकदम सून लागी। ढेर मोहात हो, उतरी परब। अरे नाही बहिनी, अब इतने दूर से नंदोई यहाँ है, अब तोहरे वहाँ पेड़ पर लोग बाँट बखरा होबे है। अब करेजा पाथर हमरे लोग राखे है, करेजा पाथर तुहू राख के जाओ। थोड़े दिन कत्ती मोह माया भौजाई लोगन का त्यागो। कि नाही नंदोई? हाँ, हाँ भौजी लोग, सही कहत हो। अच्छा, अब इजाजत दियो, चले दियो। चलो हो, देर ना करो, वह चाहत हो के बनाओ लड़को को लाई जाए। अब मुड़वा कनवा गोड़वा हाथो बैठा के ले जाबो, कहाँ बैठा के ले जाबो? एक ठो तो वो आगे बैठा ली, नौ ठौरा है, कनवा नम लटकाइबो का? हाँ, अब चलो जब चले काम में। हाँ, वह चीजिया का डरा हमरे है। अब जल्दी से स्टॉक कर लियो। हाँ, नहीं तो आए पर यहाँ लड़के, तब लड़के हुआँ जब रोवे लगिहैं बाप महतारी देख के कहूँ जात है तो हमरे लोग मजबूर हो जाबे, कैसे रोक पाइब? ई तो बात सही कहा गा आप लोग। अब लड़के हुआँ जिद्दिया जइहैं तो लड़कन के जिद के आगे बड़न के नाई चलत। अच्छा चलो स्टार्ट करी था। हे, न्यू मॉडल मोटरसाइकिल हुआ, पहियवा पहिलवा डोले लाग। खाली एक जगह यहाँ डोलत है, उड़त नाई है, लेके उड़ जा हालिस। अच्छा चली था भौजी लोग, प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम। चली था भौजी लोग, आई जाब जल्दी है ना, ज्यादा हंसा हंसा ना, हाँ, आई जाब। ठीक है बहिनी, ठीक है। तो दे साड़ी वाड़ी बटोरे रहो बहिनी, नहीं बाजी बाजी जा टायरम। जाई था भौजी, डोला तो मोटरसाइकिलिया। ई का हो, सबका मोटरसाइकिल गाड़ी डोला, तोर पिछाड़ी डोला था। अरे नंदियो, जा चाहे गाड़ी ले जा चाहे पिछाड़ी, लागत है न्यू मॉडल हुआ है। हमा क्लच बेयर ब्रेक कुल है, चरपहिया वाला पावर है, बैक हो जात है, आगे पीछे चाहे जस करो। अच्छा भौजी, टाटा बाय बाय। बाय बाय। दादा, एक एक औरे बहा कट्टा मोटरसाइकिल पिछाड़ी ले गए। अरे दादा हो, आ जाए दे जीजी, चाहे गाड़ी ले जा, चाहे पिछाड़ी, चाहे उड़े वाला मोटरसाइकिल ले आवे। डोलाए ले गए दादा कैसो। हाँ, आग लगौनी ना नदी। चलो हो, पछुआ हा, खिलाओ अपन बिटिया। अरे दादा, आज तो रोइबे गइबे करी, बुआ चली गई, बुआ चली गई। अरे तो लड़कन का कौन पता। आओ चलो, अब तो डोली गई, देखो कै रोज रही है, चलो अपन काम धाम देखा जाए। हाँ दादा चलो। कहो जीजी, घरा तो सून लगबे करी, का कहे का कि नहीं? हाँ, हरदम हंसी हंस बोला करेली, ही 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 कही के। लेकिन तो ढेर मोहाबो ना करो, काल्ह परम भाग कहीं हवे। हाँ दादा, इहो सही है। अच्छा चल। देखो कैसे अपने यहाँ ले जाके तो कैसे मन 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 ले जात है। अब वार से जब अपने नैहरे आवे लागे तो डुगुर डुगुर धीरे धीरे लइहे किराए में कचाई जाओ। अपने यहाँ लेके चले के तो बहुत निहाल है, फार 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 मन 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 उड़ात है। और यहाँ मनसुबम ना रहो, हम ज्यादा दिन बाद रुकब उकब नहीं है, नाते हम बैग सैग में कपड़ा नहीं ले जाइत है। वहीं जौन बक्सा पेटरियम धरे वो कुल पहिनब। अरे अच्छा चलो घरा चल के कहो जौन कहे खाए, कै दिन रहबू कै दिन नाई। अबहीं तो जिंदगी का ऊ हसीन पल है कि एक्को लड़के साथे ना है, खाली मैं और तुम। ए नाते तो लान नहीं कौनो का। जल्दी जल्दी हमरे लोग का लड़के पढ़ के बड़ा हुए, जाए कमाए, भेजे रुपया, मुखिया मुखिया धरा जाए। अरे यार, अरे उ दिना तो भूली नाई जब हथम रुपया धका धकाई। नौ लड़कन मा खाली एक बिटिया ही आठ बेटवे, और जो तो 10-10 हजार भेजिए तो 80 हजार आए रे दादा। हम तो सोची था कि बेटउए आठ हैं और बिटिया एक ही, और कियन फिन से अगर ट्राई करा जाए तो जोड़ा बेटवे होई जाए, बस होई जाए 10 लड़के, और 10-10 हजार जो दसों भेजिहैं तो लाख रुपया महीनवा का आई। ई तो हमहू सोचित है, लेकिन का करी? तो काव सोचे का, सोचम काव है? अरे हाँ, भौजी जी हरदम ताना मारे ली, नौठुआ, नौठुआ, तू का जानो, तू ना कोनो बतिया बताए खुल के, आधा छिपाए ली तब का जानो तू? अरे तो मारे जो अपने भौजाइन का ताना, जब 1-1 लाख रुपया महीना धरबू, तब आँख उज्जर होई उनके लोग का। सबसे बढ़िया आइडिया ई है, जेकरे एक लड़का है, ते जिंदगी भर वह 10 हजार खाली धरिहैं। हमरे तो 10-10 हजार दसों भेजिहैं, लाखन रुपया आए रे दादा। हम तो सोचित है, वहीं जा देठू और का करे खाए, लेकिन जोड़ा ना भई तो। या, लेकिन ना जानते हो, हमें तो डर लागत है, भौजाइये कह दिए कि अब की हम तार सेवा ना कर पाए। काहे से जानत हो कि हम सौरी में ससुरे से नैहरे चली जाल करी थे। अरे तो नैहरे जाबू नाई, जब इतना इतना भौजाई ही। हम तो कही था ना, तार भौजाई अभी जवान जुहान ही, सौरी बाटा तार निपकाए दिहे बढ़िया से। और तौके जब तोहरे भौजाइयन क उमरिया खसके लागी, तब उतना तार सेवा वावा नाय कर पइहें जब सौरी में रहबू। कितना बढ़िया तोहरे आइडिया है, सही कहत हो। अभी हमार अम्मो अम्मो जी थी ना, तो भौजाइया तनी अदब लिहाज कई के सौरिया तो नीक से निपटाइन दी हैं। जनते हो ससुरे मा ना देवरान किनारे, ना जेठान, ना नंदी, वही सौरी में सरब, सौरी मा सरक बराबर हो जाई, सरक परी। जो तो कहू दिहे तो बाद में सब ताना मारिहैं। और हमार भौजाई अगर ताना मार देती तो हमरे उतना ना खलत, काहे शुरुए से हम नैहरे रही गई ना। लेकिन भला भैया डरा के भौजी लोग कहिया फिर लोड होई के आई। अरे कहाई दियो, सुनो सबका, करो अपने मन का। जब 1 लाख रुपया धरबू महीनों में, तब तो सोचिहैं। आज कहत ही, बिहान का खिसियइहाँ। 10 पतोह रहिहैं भला बा, अगर एक ठो रिसियाई मुँह फुला रही तो एक ठो खुश रही, एक ठो रिसियाई तो एक ठो खुश रही, एक ठो रिसियाई तो एक ठो खुश रही, ओसरी पारी चउवा तो हुअल करी। और तहाँ एक ठो दुइ ठो रहत ही, दोनों मुँह फुला ले तब का करब? तब उहे तो कहित है। या बा, ओमा लागत है तू पेड़ पल्लो तोरे नाहीं बेचत जाई। हाँ, तू ई कुल जुगाड़ में आओ कि कब 1 लाख रुपया महीना आवे लागे। उतार दियो, हमें तार माजरा समझ में आइगा, अभी हम लौट जाई, ज्यादा दूर हइयो ना आई, पहुँच जाब अपने नैहरे पैदल है। अरे यार, गड़िया रोक के तार कसम खाई ली। अच्छा सुनो, अगर सबेरे जाए का बाट बंटवारा पेड़े का ना भय, तो तू फौरन नैहरे होई लिहो अपने, ठीक? हाँ, चलो ठीक है, बढ़िया शरत है। अरे दादा, आवे वाला है तार घर। तो का, अरे दादा, आवे वाला है तो चलो, खुशी मना गया। चलित तो है। अपने भयवा भतीजोन से ना कुछ कहू आज। ए हाँ, देखिए, हमरे लोग से ज्यादा तो तोरे लोग के फुफ्फा खुआस है, हमार भयवा भतीजवा। जाइत है, तार बुआ जात ही ससुरे है, बिहान ससुरे का वीडियो देखियो। का करी, नरक तो है, कितना मौज रहा, तोरे लोग का मौज मिलत रहा हमहू क। जानत हो, हम जात है ना, जितने तू हम्मा लेके जात हो, उतना हमरे भयवा भतीजन का करेजा निकरत होई। क्या आफत मा जात ही हमार बुआ। तोहरो बड़ाई सब बहुत कराना। हाँ, हाँ, हम पढ़े रहन कमेंट मा कि फुफ्फा भी स्मार्ट लगते हैं। जवान तो है ये, है। हाँ, काहे नहीं? और रहते चली आन। ठीक करू, ठीक करू। वो हरियन से जब लौट के नैहरवा आवेलू, तब तो मोटरसाइकिलिया बैठे बैठे गावत बजावत जाइलू। अपने नैहरे जाइलू तो बड़ा खुश रहतू, ससुरे जातू तो नाई गाना निकरत है कि एक आध गाना वाना गाओ तो हम सुन ली। अरे भला भाई, देखो ससुरे मा अगर मर्द नीक मिला है तो चाहे केतनो कष्ट रहे, खुशी खुशी कुल झेल मिलत है। तोके जब मर्दो ना नीक मिले, ससुररियो मनई ना नीक मिले, तब तो जानो बूड़ गई। तो हमारा माने मुहाए वाला मिला हो ना, तो चाहे केतनो कष्ट रहे, लेकिन हम तार मुँह देख के रह जाइला वहाँ। तब तो बड़ी समझदार ही हो। तब का? अरे अब पहुँचे वाली हुई यार, एक टोक सुनाई देतू कुछ। कौनो ऐसन गाना हो साथ है जौन मोटरसाइकिल बैठ के गाए जात हुए? मोटरसाइकिल वाला गाना ना याद आवत है, लेकिन चलो एक ठो कुछ दूसर गाय दी। तो हंसा कोशिश करत रहन कि कौनो हीरोइन हीरो मोटरसाइकिल पर जौन गावत हुआ वाला गाई, लेकिन हंसिया ना आवत है। तब सुनाए दो कुछ दूसरा। अच्छा सुना, हम तो नैहर छुअड़न है, भौजैयन का छुअड़न है, दूर ससुरे जाइत है, देखो कैसन निभाइत है। बहुत बढ़िया गायू यार। दिल खुश कइ दिहू यार। अच्छा सुनो, पहुँचे वाली हियो, वहीं आमे के पेड़े तरे उतर लिहो और धीरे धीरे कदम फानत घर मा जायो, काहे से नैहर के तहार आदत है, दौरल्ला चलैलू तू। अरे अब इतना तो जनते है कि ससुरे मा धीरे धीरे चले क है, नरक तो है।